भैया, लगत इनका ना अब आराम होत है, जाना? हमके लगत बा भौजी। इनका कहना जौन हउवे आराम से रहा करें, भगवान के और देवी देवता के ऊपर भरोसा रखा करें। हमरे बच्ची ही रहन, पता न कहाँ वो चला गए। इतना दिन से मनौती माने रहे पूजा सुने बिना। अच्छा, छोटकी से पूछी कहाँ हैं। छोटका, ये तो बटबई नाहीं किहिन, कनी कहाँ चली गईन? देखी त, देवरनिया गायब, देवरऊ गायब, ये सब गएन कहाँ? हे भैया, हे सुना। हाँ। कहाँ जात है? बाजारे। बाजारे जात है? हाँ, गोंटी पे। अच्छा, गोंटी पे जात है ना? रास्ता में हमरे बिट्टी चच्चा देखाई, तनी पठाई दिया जाना। तो दिन भर में लोहना घूमत रहत हैं। घूमत हई भैया, रच के पठाई दे, उनका काम बाटे। चलो, ठीक है। हाँ, जा। अब पठाई देते हैं, सर सामान मंगाई लेत, पूजा सुनित, कितना दिन से वो आटे रहे, आज हमार काम पूरा होइ। ये हमार देवरानियो नाहीं देखात, पता न कहाँ गई। चला जाए तो तब से और काम कइ ले। का हो? का भैया? का लोहना लाल घूमत रहत है यार? का भइल हो? जब देखा तब आज फिर तोहार भौजी तोहार बुलावत हैं। भौजी बुलावत रही? अरे, कतौ निकला का बता दो घरे से वाले के। बता के त आए रहे घरे। तब का हमसे पूछे नहीं? अरे, ये भुला गेल रही है। जा जल्दी जा, बुला। जाते, जाते। ये भौजी अभी बुलाए रहू का? अरे भैया, तू आई गया का? हाँ। हाँ, हम तोका बुलवाए है तोरे भैया से। काहे? वो जात रहे ना बगले वाला जेठऊ। हाँ, हाँ, उहे बोले रहे हमें। हाँ, ई कहत रहे भैया, हम पूजा सुनवैया है। पूजा सुनवैया हूँ? हाँ। ठीक है, सुन ला। अच्छा। का दिक्कत है? वो कहत रहे पंडित के बोलावे के बा। हाँ, हम बुला देब ना, कौन दिक्कत नहीं है। हाँ, भैया, हाँ, बोला। कहत रहे रच के पड़ोसी के यहाँ से गोबर ले आवा, लीप दे। गोबर? हाँ। ठीक है, लेके आवत है। अरे भगवान के नाम पे ना चीची ना करा, ठीक बा? खुशी खुशी लाओ, पूजा जानत हो ना, हमके गोबर से बहुत एलर्जी बा। अरे, जब सामान ले आई के देबे ना, जवन तोरे दोनों परानी में खटपट रहत ना, हाँ। भगवान के कृपा रहे, दोनों जन एकदम बना रहबा। अच्छा, ठीक बा, हम ले आई के। ठीक, जा गोबर लेके आवा। ठीक बा, हम जाते ही लेके आवत है। ठीक बा भैया। ठीक बा। ए भौजी, कहाँ हो? अइला गोबर आगे। अरे भैया, गोबर पाई क्या? बहुत गन्हात बा। कैसे ना हाथे में वो कागज पे लगाया है यार? अरे भौजी, देखा तो कितना गन्हात बा, ला। जा लिपा। अरे गन्हात नाहीं ना, लिपे के बा। ये बताओ, भगवान से का मांगे हो? तेरी के तू पूछत है, जौन मांगे तो बताई ना जात। बताई दे। पूजो सुन ले तो तुम बताई। अच्छा, ठीक है। हाँ, ए भैया। हाँ, बोला। और अच्छा, चलो गोबर धली तो बताओ। हाँ, ठीक है, चलो। आवा। ए भैया। हाँ, भौजी। हम कहत रहे ना, तू पहले साइकिल ले ला और चला जा पंडित बुला लिया। ठीक है, हम जाए थे। हाँ, तू पंडित के लेके आवा, तब से हम लिपत उपत है। अच्छा, ठीक बा। हाँ, ठीक बा, जा। ठीक बा, हम जाए थे। पंडित के लेके आई। अब जल्दी जल्दी हम लिपत उपत तैयारी करी। यार, साइकिलिया में होवे ना क्या? चला, कोई बात नहीं है। उधर से पंडित जी के बैठा के लाए, हवा भरा के ले। एक तो के दिखात नहीं बा। का दिखात नहीं? तू कहाँ तैयार भा हो? ये वो भाभी कहे है ना, पंडित के बुलावे बा पूजा करे खातिर। ओहो, फिर भौजी ना? अरे। फिर भौजी, मेहरारू तो कुछ ना, मेहरारू मतलब जीरो बटा सन्नाटा। कितना भी ना जात है भौजी बोले? अरे वो पूजा करावे के बा ना, और खातिर पंडित बुलावे जाते हैं। तो ही मिले होने बुलावे भी ना। तब का करी, केहू और जाई, भौजी जी हैं का? और कौन के घर में केहू ना, लड़किया बच्चा उनका 52 ठे हैं, कई कई छोड़े हैं, उन्हें ना भेज पाएंगे। पंडित जी के लावे जाए के बाद लड़के बच्चे जी हैं। हमसे जुबान नहीं लड़ा तो आज ही हम छोड़ के चली जब नहीं है रे। अरे बाप, इतना रुआब? रुआब ने रहे, बियाह कई के आई है, उसे थोड़ी लिया के आई है तू हमें। और अपने भौजी कहा तू काहे करत है, जब हमार कहा नाहीं करता तू? काहे? काहे करी? काहे करबा तू? भैया ना है तो हमें करे के पड़ी ना। तो हौ ना रहा। हाँ। वो कौन हमार सुन लेत रही? बड़ा मया आता है तू। हम अपन से हारी है, हम दूसरे का करी? अरे जाए दे तू, पूजा उजा करे के समय ना, हम ना जाए दे। हम ना जाए दे। चला घरे। साइकिल ए, जाए दे तू। ना, जाए न दे। हटा, साइकिल छोड़ा। हटा। चला लेबू साइकिलिया? चलाए ना, घुसिया के ले जा। ई बात देखा थी हम जा। साइकिल तो उठा, साइकिल उठा सही है ना, बस साइकिल लेके जाइए। हाँ, जा, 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 जा। जा, वो देखा थी कहाँ तक जाता हूँ। जा, जा, जा। जा, जा, जा। छोड़ा, हटा। साइकिल लेके चलिए। हाँ, तो तोहार पूजा में ना, पंडित ना बुलावे जाए, चला घरे। आयन बड़ा। लखा दिन चले जाया। हमार काम ना कुछ, पंडित जा। ठीक। एक हमार मेहरारू है यार, नाकी एकदम इतना गुस्सा करत है, कहीं भी जा रोक टोक करत रहत है हरदम एकदम से। कितना गर्मी है। भैया? हाँ भाभी। पंडित के ना लिया क्या का? अरे भौजी का कही, हमार मेहरारू रास्ता मिल गल रही। कहत रहे बस करा भैया, हम समझ गए, तोहर मेहरारू मिल गई रही। जा। का करी भौजी? तोहे तो पहले ही सोचत रहे मिल न जाए उ नागिनेस। का भा, मना कइ दिन का तो हो जाए? हाँ, रास्ता में जात रही, हमें रोक दे, कहीं जा करे जा, झगड़ा करत रही। हाँ, हमें तो पता ही रहा है, दोनों जने मिलते गुचुर गुचुर होए लगा दोनों जने में। चढ़ जा कपरवा पर से नाचा। हम बता देते, रहता मार तेरे मुँह पे, कितना भी ना तू हमरे बता रहे गुचुर गुचुर करत रहा तू। अरे कुछ तो शर्म कर तू, भगवान का। अरे अंदर कुल कमी बा, निबहरू। ए, काहे मारत हऊ? काहे मारत है? हैं? मारी नहीं, मार दे तो हम टूट जाए। कपारे चढ़ाए है ना, ला चढ़ावे के नतीजा। तू जी नहीं और चढ़ावे नहीं। अरे हम का करे चढ़ाए? हाँ। हाँ। हाँ, हाँ, खाली करे चली आऊबू। पड़ी हो तू दूसरे के पाले ना, एक दिन हम भाग गई हो तू। चली गई हो तो वहीं पाले पड़ गई हो तू। और तोरा शर्म ही आवता, हम पूजा के नाम से पंडित बुलाए भेजे थे, रास्ते से लौटाई दिया। भगवान करे देवी माई ना, तू कबो सुखी ना रहा। फालतू बात तो बोलू जिन, ठीक है, आपन शराब हमने लगे रखे रहा। शराब रखे रहा? हमरो काम रहा, कौन मनसेधू भेज दे तू? हम आपन मनसेधू न भेजे, चलाओ। तू ऐसे मेहरारू गुलाम बना, दूसरा मनसेधू तो ना फटाफट ही नहा देते ना भाई, इनका रोज तू का चाहत? ए, काहे इतना बोला तू, हैं? काहे? खुश होत हो तू? हाँ, खुश होत है मनसेधू, मुँहे लगबू। खुश होत हो ना, मारता ना मैं। नहीं, तू थप्पड़ उगावा मनसेधू। औरत के इतने बोले के चाहिए जितना उनका औकात होके, ठीक है? हाँ, एकदम सही, हाँ। परफेक्ट, एकदम परफेक्ट। अब का? अपने मनसेधू के सामने इतना ना बोले के चाहिए। जा, जा अपन काम करे, जा। सर पे हम काम ना करब तो हम लिया जला मंगल ए, जाई तू ना। जा, हमू जाते अपन काम करे। अपन काम करे। सर पे चढ़ाए के रखे हैं, बतावे केहू से कह दिया, जब मनसेधू के ना होते तो हमार का हुआ ही नहीं। गचर गचर लड़त ही आई नहीं, इनका लक्षण ला शर्म नहीं है। कितना दिन का हमार पूजा हुआ रहा, हम सोचे आज हम पूजा सुन ले भाई। पंडित बुलावे का भेज दिया तो शुरू हो गई, रास्ता में शुरू हो गई। का बताई हे भगवान, एका इतना परेशान करता ना, जब तक सबक सीख न जाता कि पूजा पाठ के का महत्व होते हैं। बतावा, मनई कौनो भी काम काज करे जाते हैं, बिना देवी देवता के नाम लिए कौनो काज काम नहीं करते। और ये बतावा, शुभ काम में भी भेजत रहे, वो अशुभ कर दी। कितनी कुलच्छनी बाई है देवी माई, हे भगवान, हे सत्यनारायण बाबा, एका कैसो सीख देता कि सीख जा, तोरे सब ऊपर भरोसा विश्वास करत। का बताई, मोर दिमाग खराब होइ गया। अरे माई रे, अरे मम्मी, इतना बेटवा पे रात गई, ये कौन कौन खराब कर दिया था। अरे मम्मी रे। ए, ए, का भइल? उठो, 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 उठो। पेट पिरात, बहुत जोर पेट पिरात बा हमार। रुका, हम भौजी बुलावत हैं। भौजी, ए भौजी, जरा आवा, ई देखा तो इनके का हो गए? रोवत है। अरे मोरी माई, अब का हो गया? झगड़ा कइ के ये रोवे लगुआ? का हो गया? का हो गया? पेट बहुत जोर दर्द होती थी। पेट काहे पिराए लागो? पेट पिराए तक नकल फैलाए हो। हाँ? जाए दो। ए भाई, ये तो से हम कुछ ना बोले रहे भगवान के बारे में। नाही कहत, जात रहे पंडित बुलावे, बुलावे ना दी। लगत है शराब उराब लगा है का? ये देरी ना लगा। हाँ, पिरा तो शांत रहो, आराम हो जाओ। हे भगवान, ये देवी माई जो गलती करे, माफ कर दे। जाए दे, लड़के समझ के नादान रही, गलती कर दे, भगवान माफ करो, पेट ठीक हो जाए, आराम हो जाए, हे भगवान। शांत रहा, अबे तोहार गलती करे हो ना, आराम हो जाए। कबो देवी देवता के बारे में ना बुरा ना बोले चाहे, ना सोचे चाहे। दीदी, दवाई मंगवाई दे, बहुत ज्यादा पेट दर्द होत बा हमार। दवाई ना मंगवाई, अबे तू ठीक होबू। पहले जवन तू गलती किया हो, जवन कुछ बोली हो, भगवान से माफी मांगो, देखा भाई तोहार तुरंते तू ठीक होबू क्षण भरे में। माफी मांगा भगवान से। हाथ जोड़ ले। के रहा, तू भगवान के तो डरावा करा कम से कम। उठा पहले। अरे दीदी, ना उठा जात हमसे, बहुत ज्यादा पेट पिरात। नहीं, तू पहले उठा। उठा, उठा, भगवान का नाम ला पहले। तू भगवान के बारे में उल्टा सीधे बोलू ना, तबे तोरे ऐसन भवा। उन्हीं के ऊपर भरोसा रखा, बोला पहले, भगवान के मनावा, जेका तू उल्टा सीधा बोले, वो मनावा। हे भगवान, जौन भी हमरे मुँह से अनाप शनाप निकला है, हमें गलती माफ किया। हम पागल रहे, बिना सोचे समझे हम कुछ भी बोल दिए हैं। चंदा, तो भगवान माफी मांग लेइन, अब माफ करा, हम तोहार पूजा फिर सुन लेबै, ठीक है? जही हम देवरान जेठान संगे पूजा सुनब ना। हाँ दीदी। हाँ, देवरान जेठान संगे पूजा करब, भगवान कौनो चमत्कार करा, ठीक करा जल्दी से। ओलरा, ओलरा, अबे तोहे आराम हो जाए। अरे मम्मी। भैया, लगत इनका ना अब आराम होत है, जाना? हमके लगत बा भौजी। इनका कहना जौन हउवे आराम से रहा करें, भगवान के और देवी देवता के ऊपर भरोसा रखा करें। और पति परमेश्वर तोहे खातिर मारब एक थापड़ा ही, ठीक कौनो बोला भाई। जाए दे, तू शहर के हई। तू ऐसे बटवे के कपार चढ़ाए है। ए, उठा। हेलो। आराम बाटे दे बिट्टी? हमरे का भा रहा दीदी? हाँ, कब चक्कर आवत रहा, चिल्लात रहो, पेट पिरात, पेट पिरात, भाई का तो का भा रहा? एक बात सुन ला, अब देवी देवता के बारे में ऐसे कबो बोला ना करा उल्टा साथ। दीदी, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, हमें ऐसे ना, हमें ना तोहार इतना अपमान नाहीं करे के चाहत रहा, जितना अपमान हम कर दिए भगवान के लिए। तोहे तो शुरू से समझावत चली आवत ही, हमार एको बात मानू है? बतावा, पति परमेश्वर तोहके थप्पड़ उआवत यहू, भगवान के बारे में अनाप शनाप बोलत हो, ऐसन बात तोहे ना बोले चाहे सब। गलती हो गवा, भगवान से गलती हो गवा हमसे। चला, गलती माफी मांग लू भगवान को। अब आए हो ना लाइन पे? हाँ, अब देखा लाइन पाई ना। अब भगवान तोहार सुन लिहन, तोहार पेट ठीक कर दे। अब सोचा भगवान कितना शक्ति बाटे, दुनिया के नचावे वाला वही हन, किधर जाए बा रास्ता दिखावे वाला वो हन। जब तू उन्हीं के ठुकराए के रखबू तो तू सुखी कहाँ से रहबू? सही बात दीदी, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। दीदी, वो पूजा पाठ रखवावत हो ना, हम तोर संगे पूजा सुनबे। चला ठीक बा, हम देवरान जेठान मिल के पूजा सुनबे। और चला फटाफट घरे साफ सफाई करी, जौन आज पूजा सुनवाइए रहे, अब तू तो मारू सत्यानाशे कह दू, जाए जा, जबे साग खुले तबे सही बा। अब पूजा के डेट हम परसों रखत है। ठीक बा दीदी। शुक्रवार के। ठीक बा। हाँ। पंडित के जाए के सहेज दिया ना कि परसों पूजा पाठ है। चला, अब तो पूरा गाँव अब आए हो ना लाइन पे, यही से कह दी केहू पूजा पाठ करे जात है ना, चला जाए जा, बार बार जिन टोका, जवन हो गया तो हो गया, उठा। उठा, चला। अब पेटवा ठीक बा? हाँ, ठीक बा, ऐसा लागत है ना अभी हमरे कुछ भा रहा। हाँ, एके कहल जाला शक्ति। और का? चला। हे भगवान, तोहार गजब के माया बा, बतावा। कम से कम सुकून से पूजा तो होई घरे में, अब सब खुश रही।